काकी, का बाती बाटे? आज सोए उठ पछलहरवा एकदम से ना दही लइके भिड़ गई बाटे मठे। अरे ए मोटका बहिनी, बड़ा दिन बाद ही हमरे बिटिया और दमाद आवत बाटे, तो यही बदे हम मक्खन निकालित बाय। ताजा ताजा मक्खन खवाइब, ताजा ताजा मक्खन लगाई अपने दमादे कहिया कि हमरे बिटिया कहिया कौनो दुख तकलीफ परेशानी ना होई दिए। हाय राम, का कहत बाटू काकी? सखी आवत बाटी, हमरे सखी? का कही दादा, इतना दिन होई गए मिलन भेटाने नाई बाटे ना, जियरा हमार छटपटाए, खुरचे ऐसे कि कब मिल भेटाए ली जाए कहिया। लेकिन भगवानो का लीला देखो, आज आवत बाटी घूमे अपने नैहर में। ए मोटका भाभी, आज से पहिले तू हमरे घरा नाई आवत रही घूमे, हमरे घरा का ये टोलवा के ओरिया नाई आवत रही। आज ऐसा का होई गवा बाटे कि तू अपने सखी के इतना याद करत बाटू? अरे ए बहिनी, सबके घरे काम बूत होत है, हमरहू घरे काम बूत रहा। अब हमार दोनों देवरान गए रही नैहरे घूमे, हम घरे अकेले रहन। अब पूरा काम हमरे ही ऊपर आई जात रहा, एक्को मिनटवा कहिया फुर्सत नाई मिले कि मोटका 2 मिनट आराम कर लिए। तो कहाँ सखी सहेली से मिले गाँव में ही आवे। अब हमार दोनों देवरान आई गई, अब हमहू एकदम से फ्री हो गई, चली मिली अपने सखी सहेली सबसे, यही बदे सोच के चली आयो हम। अरे ए बहिनी मोटिका, मेहरारू जात के जिंदगी ऐसे होत है, काम करत करत बीत जात है ना, पता नाई चलत है कि उमरिया कब खतम होई गए बाटे। अरे लड़कन बच्चन के कपड़ा लत्ता धो, खाना पीना बता बनाओ, मोहारा दोहारा बहारो, बर्तन सर्तन धो, गोबर पानी, भैंस गोरू, चौआ चांगर, दुनिया भर के काम रहत है। एक्को मिनटवा के आराम नाई मिलत है कि हाँ देहियो के आराम दे दिए। अरे ए काकी, ओका का करबू लइके? उ तो भगवाने कहिया जब लीला बाटे, भगवाने चाहत है मेहरारू जात जिंदगी ऐसे बितावे, तो हमरे सबके सोचे का हो सकत बाटे? ए भाभी, ए मेहरारू के सोचे नाई कुछ हो सकत है, लेकिन तो अगर जब मेहरारू का मर्द कुछ सोचे ना, तो जरूरे कुछ ना कुछ हो सकत है। अरे ए बहिनी, तोहरे सब सोचो और सोचाओ यही। हम जाइत बाटे तैयार होइके अइबे, बार बार झारी आई, तौने हमार सखी और सखी के हमरे हस्बैंड आवत बाटे, ठीक है? इतना दिन होइगे बाटे, मिलन भेटाने नाई बाटे, अच्छे से बोलब बतुआब हम। जाइत है, जाइत है काकी, बार बार झार के आइब हम। अरे ए अम्मा, हम्मे तो जरूरे कुछ दाल में काला लागत है। मने बताओ, ई बच्ची के आवे के पहिले, गवहिया के आवे के पहिले मोटका आए के घरे पहुंची और डायरेक्ट यह पूछा थी, का बात है, मक्खन काहे निकारत बाटू, दही काहे निकारत बाटू? अरे हाँ रे पतोहिया, हमहू कहीं ऐसा लागत है। मने बताओ, ई हमार बिटिया आवत ही और तोर ननद आवत ही बाटे, तबो अपने सब नाई सोचा जात बाटे कि हाँ लाओ तैयार होई जावा जाए, बार बार झार लिया जाए, अच्छे से ना संवर लिया जाए। और ये नहीं देखो, ये नहीं देखो, ये गए बाटी तैयार हुए। हमहू कहीं ऐसे शक होत बाटे, हमहू का लगता है कुछ ऐसा। ये तो कौन दिक्कत बाटे अम्मा, आवे दे बच्ची कहिया, गवहिया कहिया, मोटका अब्बा इवे कहिया, खाली खाल नजरिया ही मोटका पे गवहिया पे रखो, पता चल जाई कि मोटका कहिया चाल का बाटे, आपन नजर कहाँ गड़ाए बाटी वे। अरे का हो, बाहरवा बैठा अगोरित बाटे, हमें चाय पानी कुछ मिली कि नाई मिली? सुबह उठ सुबह में खाली खाली है, एक काम रहा, लइके बैठ गए बाटी दही मठे तू। अरे बाबू, वो बाहरवा चाहवा लइके गए रहन हम, जब तू रहबे नहीं कियो रहा तो का करी? अब रख दिन बाटे, ठंडाई के बाटे, जाए के बैठो गरम कइके बना के दीत है। अब तू हो, तुहे जरूरी रहा या का करे कहिया? अरे खेतवा महिया पानी नाई है, धनवा बिलान जात है, ओकर टेंशन नाई बाटे तुहे। तहार बिटिया और दमाद आवत है ना, उन्हें मूड़े पे बैठाए के रखो, उहे खवाई, उहे खवाई सलिया भर। अरे तो का करी हम, का करी, तू ही बताओ तो। मने बिटिया दमाद कहिया अपने छोड़ दी हम खेते के चक्कर महिया? तू कौन दिन रात खत्ती बाटे हो? जाए के बाहरवा खेतवा में करते हो नहीं? अरे घर कमवा जौन बाटे तो हमरे से तो निपटइबे करा जात है। बताओ, एन्ने कहिया कहना है कि जाए कहिया बाजारे से ना मिठाई ले आओ आधा किलो, कोनो बढ़िया देख कहिया, और नमकीन ले आओ आधा किलो। बिटिया दमाद आवत बाटे, चाय पानी देख होई तो का लेके जाए देबे हम? अरे नास भय नहीं के, ओकरे दहेज के चक्कर में ही आई, और ओकरे बियाह के चक्कर में हमरे मूड़े के बार चला गया है। गांव जवार वालन का अबहीं तक कर्जा नाई उतार पायन बाटे, और चली वन्ने हम मिठाई खवाई बढ़िया से बढ़िया। अरे आवत हैं, बिस्किट के पानी पिए के होई तो पिए, ना पिए के होई तो ना पिए, और चाह के साथे दे दियो भूजा, गर्ज कही खइहें, ना खइहें तो ना खइहें। अच्छा, अब चलब हम ही अपने दमादे के बिस्कुटे के पानी पियाइब और चाहे के साथे भूजा देबै। कौने भूल में पड़ा हो तू, हैं? कौने भूल में पड़ा हो? मने बिटिया घर आई, तू तुरबे लगतियान हो एकदम से ना। का चाहत बाटे हो? बिलाई जाए हो एकदम से। का भय, का भय? बहुत बुरा लाग गए, बहुते बुरा लाग होई। अरे हमरो ससुरार रहा, हमहू जात रहन ससुरारी घूमे, हमहू के पता बाटे कि हमें का मिलत रहा। अमृत नाई दे देत रहिउ, लइके आए के भेली दे देत रहिउ, और ओकरे बाद रोटी गरम कइके दे देत रहिउ। मने दमादे के यह मेर सेवा कई जात है? आय, ई बताओ तू। ए तो जुग जमाना दूसर रहा, अब जुग जमाना कुछ और बाटे, ठीक है? पहले के हिसाब से चलबो ना, तो एक्को मिनट रिश्ता नाई निभाई, एक्को मिनट। काहे? पहले आदमी के बियाह होत रहा, पहले आदमी लड़िका पैदा करत रहा, पहले आदमी खाना खात रहा, पहले आदमी चलत फिरत रहा, का अब ऊ कुल करब बंद कई दिए बाटे? अरे नास भाई, तू चला जाओ, चला जाओ यहाँ से, जाए तुमसे बतुआई ते पथरे महिया सर मारत बाटे, का जान रहो, चला जाओ यहाँ से, जाओ। और ए पतोहिया, जल्दी से जल्दी चाहवा गरम कई के लाइके दे हम्मे, ठीक है? हम जाइत बा चौराहे पहिया, बिटिया दमाद आवत है, तोहरे सब लइके बहाओ। काव कही, ओकरे बियाहे के चक्कर में हम तो बिलाए वैसे गएन बाटे एकदम से ना। ए बाबू, बियाहे बियाहे चक्कर महिया करत हो, बिलाई गएन, हम बिलाई गएन बाटे। हमार जब बियाहवा किहो रहा अपने बेटउआ के साथ, तब केतना दहेज लियो रहा दादा से ना हमरे? दहेजवा नाहीं मांगे रहा? अरे जब अपना मांगत हो तो दिए में इतना छाती काहे फाटत है? रुको ना, रुको, काहे जात हो? कहाँ भागा जात बाटे हो? आओ, आओ तनी सा आओ ई। निक्का बतियाई तो पतोहिया हमार अब बोलिस बाटे, तो मिर्चा लाग गया तोरे, भाग के तुरंते चला गयो है। आओ बैठो ई, आओ पहले। अरे बताओ भैया बाबू बहिनी, बेटवा के चक्कर में ही सबका दान दहेज मांगत नीक लागत है, सबका बहुत नीक लागत है, लेकिन जब बिटिया के बारी में दिए के आवत है ना, तो सबके छाती फाटत है, सबके। कितने कम से निपकाई लिए उतने ठीक रहते, चाहे बिटिया के जिंदगिया बर्बादे होइ जाए, ओकर कैसो मियाँ मर्द मिले। ये का बा काकी, अबहीं आई नाहीं का? आई नाहीं हमरे सखी? अरे का बात बाटे भाभी, बहुत ज्यादा परेशान बाटी अपने सखी खत्ती, कौनो बात याद है का? अरे ए बहिनी, बात कौनो नाई बाटे, सही बताई ना, तो सखी हमरे फोन करे रही हमरे लगे, और कही बाटे कलुआ खत्ती एक ठो लड़की हम देखे बाटी, फोटो वोटो लेके आइत बाटे, अगर जो आओ देख लियो घरा, नीक लागे लड़किया तो बातचीत चलाई हम। ओ, ऐसा का? अरे आवत बाटी, आवत ही, बैठो मोटका जिज्जी, काहे इतना परेशान होती, बैठो, बैठो मोटका भाभी। अरे ए अम्मा, अपने सब फोकटे कहीं आई मोटका जिज्जी के ऊपर शक करा गया बाटे। मने बताओ कितना गुणी, कितना संस्कारी बाटी मोटका बहिनी। जाए कहीं अपन अच्छे से ना तैयार व्यार होइके, और बताओ पूरा दिला के बतिया आई अपने हमरे सबके समनवा खोल के रख दी। चाहती तो बच्ची कहीं अपन अलगे बलाई के लेके दे पूछ सकत रही सदिया वाला बतिया, लेकिन अपने सबसे कही। अरे हाँ रे पतोहिया, हाँ, सही कहत बाटे। आज तक के मोटकी के ऊपर आई गाँव जवार में केहू उंगली नहीं उठाए पाए बाटे, लेकिन अपने सब कैसे इतना गलत सोच लिया गए? मोटकी यह मेर महकी नाई बाटी, यह मेर महकी मोटकी नाई है। और कौनो दूसर मेहरारू होत, कौनो दूसर बिटिया होत, तो एक चक्कर कहित कि हाँ चलो हो सके डेरा डाले तो हमरे दमादे के ऊपर, लेकिन तो नहीं, ई वही मेर महकी नाई बा। अरे का अम्मा, का दुनो जने आपसे मैया फुसफुसात बाटिउ? अरे हमहू बताओ, हमहू तनी सा सुनी। ये होल, ये होल, ये दादा, हमरे बिटिया, हमरे दामाद आई गए, आई गए, हमार तो आँख तरस गए रहा देखे बगैर। काव कही दादा, जब से बियाह भई, तब से बिटिया हमार एको चक्कर नाई कही कि हाँ चली अपने माई से मिली नहीं आई। अरे ये अम्मा, काव कही, इतना बड़ा घर परिवार बाटे हमार कि नाते बात में घूमत घूमत ही 1 से 1.5 साल बीत गवा। काव कही, जब टाइमिया मिला, फुर्सत मिला ही, हम कहन चली माई से मिली आई अपने, तो इन्हें बुलाए न लेके चली आयन। अरे सखी, ए मोटका बहिनी, काव कही, तुझसे मिले केतना दिन होई गए रहा, कब देखे न कब देखित बाटे दादा। अरे ए बहिनी, वैसने हाल हमरो बाटे हो, काव कही, जियरा हमार छटपटात रहा, जब से एका सुनन बाटे कि हाँ सखी आवत बाटी घूमे, तब से काव कही रहिए निहारित बा, कब आवे, कब आवे। अरे का हो भाभी, तू तो मॉडल वाडल बनबे बाटी का? मारे वत के चश्मा लगाए, बाल हिप्पी कटिंग कटाए, एकदम से मेकअप सेकअप, का बाती बाटे? ए चलो कम से कम हमरो हाल चाल तो पूछी तू, हम तो जानी हम यादे नाई बाटी, तुम्हें भुलाइन गयो। अरे बच्ची, ते जान नाई पाई इनके लीला, ये हफ्ता में दो तीन चक्कर जात ही ब्यूटी पार्लर, वहाँ से मेकअप वेकअप करई है और दुनिया भर का पता नहीं का निकाल का निकाल अकड़म बकड़म मुँह पे पोत के आवत ही। अरे ए सासू अम्मा, अगर जो तुहें पता होई तो हमहू तोहर दामाद होई। अरे हमरो हाल खबर लइ लियो। अरे ए भैया, हम तुहें कैसे भूल सकी थे दादा, तुहें कैसे भूल सकी थे? अरे तुही तो हो जौन हमरे घर के इज्जत बचाए राखे हो, तुही तो हो जौन हमरे घर के बिटिया संभाले राखे हो। अब देखित बाटई है, तब से खड़ा बाटी मूड़े पे बैग लाद के लइके, ना एको चक्कर पानी पूछू, ना एको चक्कर दानी पूछू, बस खाली खाल सवाल पे सवाल करे जाती हो तोहरे सब है। अरे बैठे के तो कहि दियो, बैठ तो जावा जाए हमरे सब। अरे ए पतोहिया ए, खड़ी होई के ताकत का बाटे? जा, जा पानी वानी लेके आओ, अपन चाय वाय बनाए वाय ले, और बाबू के लगे फोन कर दे अपने कि चला आवे, आई के बाटे गवहिया बिटिया आई के बाटी। तो और बताओ सखी, ससुरारी में कैसे बीता? सास ससुर कैसन है, ननद नंदोई कैसन है, जेठ जेठान कैसन बाटेन, देवरान देवरानी कैसन है? अरे ए मोटका बहिनी, तुझसे का बताई हम, सब एकदम से गाय के निहाइत हैं, गाय के निहाइत। हमारी सब इतना इज्जत करत है, हमें सब इतना मानत जानत है कि काव कही। अगर कौनो चीजिया हम कही थे ना, तो हमरे बोले से पहले लाई के हमरे हथवा पर रख दिया थी। हाँ मोटका बहिनी, जवन तुमसे बतिया बताएन ना कि हाँ एक ठो लड़की बाटी हमरे नजर में कलुआ खत्ती, तो ये नहीं के बहिन के बिटिया हुए, और कहा तो रिश्ता उश्ता लगाई गई, लड़किया ठीक ठाक बाटी, पढ़े लिखे बाटी, सुंदरो बाटी, जानियो, संस्कारी ही, गुणी ही, कुल चीज ही, कौनो चीज के कमी नाई पइबू तू। अरे फोटिया दिखाई दो ना यार, फोटिया दिखाई दो, बेगवा महिया रखियो तो रहा, निकाल के दिखाओ। अरे नाई नाई गवैया, रहे दो, ऐसन कौनो बात नाई बाटे। अरे हमरे सखी देखी तो समझो हम देखेन बाटे, वही देख ली तो समझो देख लिहन हम। अरे अम्मा, ये लोग खड़े रहिए ऐसे? अरे भीतरा लेके चलो, बैठाओ उठाओ, चाय पानी दियो पिए हुए, पानी वानी दियो पिए, चलो चलो, कहाँ गई छोटकी पतोहिया तोहार? चली हमहू बनवा बनवा ली चाहवा आवा। ए बिटिया, चलो अंदरवा बैठो गवहिया, चलो तुहू अंदरवा बैठो, चलो हम इहे लइके आइत बाटेन बस, चलो। हाँ, चलो, चलो, ठीक बाटे। ऊ मोटरसाइकिलिया हमार बाहरवे खड़ी बाटे, कौनो लड़िका उड़िका ना मुराही के नाते हवा हवा निकाल दिए, पंचर कइ दिए मोटरसाइकिलिया कहूँ। अरे तू पता नाहीं काहे का टेंशन लेत बाटे, हमरे गाँव के लड़के वही मेर के नाहीं है, ठीक बाटे? जैसे तोहरे गाँव के लड़के मुराह बाटे, वैसे हमरे गाँव के लड़के नाहीं है। अरे गवहिया, इतना टेंशन फिकर ना लियो, हमरे गाँव के लड़के वही मेर के नाहीं है। अरे केउ नात वात आवत है, केउ रिश्तेदार आवत है, तो गाँव के लड़के हमरे उनका मदद करत है। तब तो यह मेर के बाटे, बड़ा बढ़िया गाँव बाटे। हमरे गाँव के लड़के हैं ना, अगर जो जान जाए कि इनके घर का रिश्तेदार आवत है, तो पिछवाड़े महिया राम जाने बताइ दीत है, आग लगाइ देत है, आग। अरे हाँ, हाँ, चलो, बहुत देर होइ गया बाटे खड़े खड़े। तोहरो लोग का गोड़ ओड़ पिराए लाग होई, और गवहिया तो लादे बाटे बक्सा उक्सा मूड़े पहिया वैसे एकदम से। तो भैया, बाबू, बहिनी, आप लोग बतावा जा कमेंट करके वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब करे ना भूला जाई। साइड में बेल आइकन घंटी हुई, वहू प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए इतना ही। जय हिंद, जय भारत।